ए अजय के अम्मा, तू हमसे कितना प्यार करत हो? समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? बहुत प्यार करीत है, लेकिन ढेर के मस्का लगावे के जरूरत ना है। बतावा का कमवा है? जानती है, 100-200 रुपया रखे हुआ दे दा, बहुत जरूरी काम बा हमका। निठल्ला उ नहीं के, का बूझ त नाही आया, पैसा मांगा। हमार महतारी बाप देत ही तेनका, तोका हम कटो चवन्नी ना देबा, एको रुपया। तो सुन लू तू, अउबो जिन करू हमें ले कहो पैसा रहे ना, तू जिन मांगू, अपने बाप महतारी के जाए के मांगू, बता देत ही तोका। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए, इतना पैसा हम खुद ले, तनिक पैसा मांगे जाए तो इतना कचर कचर करके। अइहे मांगे, तो मारब गिराए के हम। मेहरारू अजमावे के ई तरीका है हमार। अरे यार रामो कुमार जी, ई तो ढेर पैसा ले आज। चली हमहू कुछ पैसा मांग लेई। ए अजय पापा, ई तो ढेर पैसा ले रहा हो, दे देता तनी हमहू खर्चा बर्चा के। तेरी माँ का बहिनचोद साली नहीं तो पैसा दे तोका, तोका हम मांगे पैसा जब तो हमका दे रहे थे, हाँ? बहिनचोद साली नहीं तो कुछ पैसा दे।